बतावा, एन फुकौनू नाई त हमके अइले 1.5 साल हो गए, लेकिन ई आदमी जब देखा तब भौजी के उ लगे उठिया, भौजी से खाना मंगिया, भौजी से पानी मंगिया, भौजी के लगे उठिया, बैठिया। कवन अइसन भौजी में इनके मिठाई बा, कवन चीज इनके भौजी में इतना, कवन अइसन चीज बा कि हमरे अंदर ना बाटे? हमके 1.5 साल अइले हो गए, लेकिन आदमी कब्बो हमें प्रेम से ना हमसे बोलले होइया, ना कब्बो हम हंसले होइया, ना कब्बो हमरे साथे खाना खइलन। अब भौजी के थरिया में खाना खइया, जहाँ भौजी बैठी है खाना खाए, तो ओनहु खाना खाए बैठी है। भौजी जइहे नहाए, तो नहाए जइहे। भौजी जइहे सुता, तो सुता जइहे। अब देश के आदमी के कलजुग छूले, हमरे आदमी के कलजुग ना छूले हुए। अब बतावा के बुढ़ाई में हम तोहार सुख जानब? दुनिया सब सोचला कि हम अपने आदमी के साथे घूमी फिरी, खाई पी, हमरो आदमी घुमावे फिरावे। और हमार आदमी खाली भौजी के कतो दवाई के लेके जइहे, त कतो सुई लगवावे लेके जइहे, त कतो शॉपिंग करवावे लेके जइहे, त कतो नैहरे जइहे। हम इतना खराब हई? कवन इतनी सुंदर उनकर भौजी है, इनके भौजी के निधि उठत हन, बैठत हन, चाटत हन। हमरे एकदम दिमाग खराब हो गला। माई बाप बियाह कइ देहेन, एक तो हमरे लायक रहबो अला कहीं ना, कइले के बाद में भी कहल, एक तो गोरी भौतू नाई, बिना बोलौले अउतू नाई, उहा गति भयल बाटे। हमरे कुछ समझ में ना आवत हउए। ऐसा कल रात भर हम दरवाजा खोल के रहली कि अब अइहें, अब अइहें, हम सूत गइली और सबेरे देखत अइला तो ओसारे में सुतल है। अब एना हम बताइब, एना अच्छे से हम बताइब कुकुर के। ए, कहाँ जात है यार? कहाँ जाई? अच्छा, ई बतावा, कहाँ उधरिया जात है यार? जब दीदी खेते में गइले, तू का कर खेते में जात है यार? अरे दीदी खेते में गइली न त का भल, भौजी रहल हो खेतवा में, हमके घसिया उठाए देई। उनका घास उठावा जात है। हाँ। अब मेहरारू के कबो ना कहला कि हाँ, मतलब कि त ई बताई, यहाँ तक का करते? अइले कोवर ना हो, पानी ना हो, तो कोवर ना है कि जो, तै यहाँ का खड़ी है? तारा मेहरारू है कि नौकरानी है? हम नौकरानी लेके आला कि अरे, तो मेहरारू? का भल, मेहरारू है तो मेहरारू रहबी कि मनसेधू हो जाबी? मनसेधू हम ना हो, हाँ। देखा, हम शौक है कि तो हमरो जो घरे दुआरे में जो, उठा। उठा। अच्छा, देश के आदमी घुमावत हन, फिरावत हन, अपने मेहरारू के प्रेम से बोलत हन, जब तैसे हाथ पकड़ तो झनझनाई देबा। काहे बदे? हम गन्हाईला? गन्हात ना है। हाँ। कुल सही है, त बनो, खियाओ, कायदे से रहो, हैं? अब भौजी के काहे त फेरे पड़ल है? हम फेरे ना पड़िला। हाँ। जब हम तोरे अगल बगल तन्नी से खड़ा हो जब तो उनकी इतना जलन होला, के था जलन होला रे, मतारी समान नहीं। काहे बदे जलन होई? भौजी हमें नन्हवा से पाल पोस के बड़ा कइले बा। हैं? तो भौजी के जिंदगी भर कहल लेके चलवा, यहाँ तो केहू मतारी के ना सुनत ह। का भयल भौजी के? कुछो नहीं, हमके क्रीम पाउडर ना, हमें क्रीम पाउडर लिया के दे दे। तो क्रीम पाउडर लेके कहाँ जाबू? काहे? अरे हम ससुरे में न लगाइब, अपने आदमी के राज में न लगाइब, तो का हम बुढ़ाई में लगाइब? अब बिटिया देख, एक पौआ धूर लेके चलनी में चाल के ना पोत ले मुँहवा भर। अच्छा। हम कछु न रहो नहीं त क्रीम पाउडर लगाई है। का भौजी नहीं कही? चल उठाओ, अच्छा, दौड़ी। बुढ़ाई में क्रीम पाउडर लगावत है। पकड़। हरामजादी नहीं त हमारे भौजी का दांजा रेसी करबी ना, त मार के मुँहवा कुलुकवा फोड़ देब हम। जो चल। हरामजादा नहीं त आइल है यहाँ क्रीम पाउडर लगावे। जब देखा ना फुकौनू ना, जौने दिन कुछ देखा वही दिन तो हम बताई। अब देखा भौजी तार केतना तो काम देनी। एना भगवती के लुटल ऐसे नहीं त हमेशा छनछना पाउडर हम क्रीम ना रुका, आज से ना सेउर बिंदी कुल छोड़ देबो, ऐसे रह। देखा तार भौजिया लगाइए, भौजी का लिपस्टिक चाटा, वही के निक का, हमार खराब ह। बताइब तो हाँ, केतना दिन भौजी तोहार तोहन काम देला। अरे कहो ए दीदी, कैसन बड़ी उदास लगत हऊ? का बताई बहनी, धरिया आवा, का हम बताई? ए, बैठ तू। हरिया आवा, हरिया आवा, ए हरिया। ई बतावा, कहाँ इधर जात हऊ? का भया? बैठ तू बहनी, खड़ा खड़ा करिया फिरा तक का, दीदी, का? कैसन मार उदास हऊ, मार कुल भन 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 कइले हऊ? अच्छा, ई बताओ बहनी, अगर जेकर आदमी अगर न कायदे से मनिया जनिया, तो ऊ इंसान के ऊपर का पड़ला, तू बतावा। बात त सही बाटे, ई त बात मानब बहनी, जेकर आदमी, जेकर ऊपर दुख परत है, उहे जानत है, दुखिया का दुख दुखिया जानी। वही बात है ना, धीरे धीरे 1.5 साल अइले हो गयल, आज तक कबो सुख के रोटी ना खैली घरे में। घरे में जनाला हम नौकरानी आइले, बियाह करके ना आइली, हम सब नौकर लेके आला। ये अब खाली सबको बर्तन माजे बदे आइले, गोरू देखा बदे आइले, भैंस देखा बदे आइले, ये कुल करे बदे आइले। अरे बहनी, का करबू, मनतन जनतन ना। का मनिहे जनिहे अपने का मनिहे? जेतना जैसे सास बलकुन कम करतीन, जेतना हमार जेठान करत हईन, हाँ। जेतना बूढ़ा रहतीन ना, कम से कम उनके दर्द होत। आइल रहलिन त घुनघुनवा के ना आइल रहलिन, खूब बैग वैग टांग के, खूब दू चार चुंडी मुंडी बांध के आज होइ गइन, आज ऐसन तहार दशा होइ गइन। माना चाहे जिन माना, तहार आदमिया न उ जिंदगी भर वही तोहरे जेठनिया के परचल है, वही भी। अरे बहिनी, ओहा ओनही के निधि उठत आन, ओनही के निधि बैठत बान, ओन कहत बान इहे करे के तो इहे करत बान। जवन ओन कहिया। बहिनी, तोह मालूम ना रहल जब बियाहवा के आऊ। अगर हम जनले होई त हम बियाह करी? पगलाइल हऊ, बियाह करके फंस गइल। अगर उ पाद दे, उ सूंघा भी तैयार रही। वही तो। हाँ, देवर भौजाई जब कब करे, अरे हमार मतारी ह। उ तहार अदमिया कहे, उ जेठनिया कहे आम, तो उ तहार अदमिया कहे आम। समझो, इमली ना। कहत त हई कि जेतना कहनी ओतना सुनन, जहाँ कहिया वहीं बैठिया। बहिनी, हम तहार दुख जानत है, यह हाल हमरे ऊपर बीतल लाल बहिनी। अब कैसे कैसे जाए के देखाए सुनाए त हमार आदमी ठिकायन, लेकिन तोहरे संगे बहुत अत्याचार होत है। अब का करब, जाए द, हमरे किस्मत में आग लगल बा। देखत हई, अगर ऐसा ही अत करिहे त हम छोड़ छाड़ के चल जाब नैहरे। जाऊ जी, ई तहार गलत है, देखा तू। त जाब न त का करब, ये हमसे देख जाई? जियत माछी बर्दाश्त होला? हम मानत है ना बर्दाश्त होला, बर्दाश्त करके रहे के होई। अब देखा बहिनी, सुनी ले हमार बात, आगे थरिया उठ गयल त तोहाँ बसिया थरिया मिली। बात त सही कहत हऊ, लेकिन यह राती के फुकौना सुतल हल, जाके घरे में गईली, हम ओही गोड़वारी बैठ गईली, चटाई बिछा के नीचे रात भर सुतल हल, लेके फुकले। गोड़वारी बैठा चाहे मोड़वारी बैठा बहिनी, हम तो कहब इतना तोहार राय बुद्धि देब, जो मार के ओके मनाए के, ओके गरियाए के, मार के ओकरे लगे रहा तू। और तनी से क्रीम पाउडर मंगली त कहत कि चोचे में चोच बझाए के न रहबू, त उ जानत हऊ, तोहाँ बहुत दिक्कत आई। का ई बतावा, मुर्गा मुर्गी चोचे में चोच तू अब मतलब कि ओके फंसाई, लड़का है। मतलब कि अपने झांसा में ना बझेबू ना, तो देखा, एक दिन ना एक दिन तोहा छोड़ दे सच्चा। ई खिया कवन झांसा में फंसाई ए बहिनी? ओन दूध ना पियतन, दुनिया के कलजुग छूले अपन मेहरारू लइका चिन्हत ह। उ जब हगा जाए, त डब्बा लेके तू अपने हाथे पाछे पाछे जाल करा। तब कवन लड़का है, उनके पीछे पीछे चलब डब्बा लेके? इतना थोड़ी हमारे किस्मत खराब है कि हम भतारे के पीछे पीछे घूमब। वो ना अगर हमारे पीछे घूमिए तो का हम उनके पीछे घूमब? का हो? तोके मालूम हो कुछ? का भयल? भैया। हाँ। हाथे में हाथ मिला खेते खेते मार वैसे तीखा जात है। चला ठीक बाटे बहिनी, तू चला। है ऐसा ना, ना तोहार भैया। हाँ। अब वही यही हम कोवा नावत रहली है, तो हम पूछे कहाँ जात है, तो कथन जात है भौजी घास के लिए उठावा जात है। ऐसे मिला के ऐसे टहरत हैं। उनके बुढ़ाई में जवानी चढ़ल हो ना, भतारे के जो तो का कर भतार भेजले न कमाए बदे, तो जब देवरे उनका भतार रहल तो का कर हमार जिंदगी बर्बाद कइनी, मत बर्बाद कइले होती। तो भौजी तोके हम एक बिना 1000 रुपये के दिली, भौजी तू भैया पर नजर डाल। तो का करी, भैया फुकौना के भगवती के सूखा फुकाए लायक ह। घरवा में पकड़ के कुछ दे कादे से। कुछ देब तो तोहू के दर्द होई कि मेरे भौजी अरे अच्छा, ये बता भौजी, अच्छा, ये बता भौजी, अब तोर अगर हमार भैया अगर ऐसन करिहें, तो हमें अच्छा लगी? अगर हमारा दमिया ऐसन करी, तो हमें अच्छा लगी? अच्छा तो ना लगी, हमरो ना करेजा पर हम पत्थर धइ के हईला, अपने बड़की भौजी के समझा दे, और नाहीं तो ना, कदा अपन बुढ़ाई मत खराब करवावा। चला, कहा और जवन के जवाई के ज्यादा जरूरत, अपन भतार बोला ले, हमरे आदमी का पीछा छोड़ दे, और नहीं मार दे, उनको भंगी बना दे। बस इतना कहा तो कह दे। टेंशन मत कर, चला, हम कह देती। कह दे, हाँ। चला, ठीक हउआ। जाके कहा, और सुधर जा, नाहीं तो जितना उनके बुढ़ाई में उनके जवानी चल बला रहा, कुल निकाल लेबो हर जगह के। केहू ना मिले, कुल गाँव भर के आदमी मर गए ना, हमारा भतार मिलल है। एने इतनी आगे है माई। हम कब का इंतजार करते, कहे ना भौजी तोके गुलगुप्पा लेके आई, इनका गुलगुप्पा में आग लग जाए। गोलगप्पा खाए ला। करे ए भौजी, ते अपन आदत सुधरबी कि ना सुधरबी? करे हे, ते आई है हमरे घरा, कैसन तो आग लगाए का, तो अपन घर बसाए ना सकत, हमार घर का उजाड़त है। ए भौजी, हम इहे कहब, इज्जत से कहती भाई, सुधर जो, सुधर जो, नहीं तो बड़ छोटकी भौजी, भगवान कसम से कहती, न तोके कुचे त हम कही मत। हम कुछ तोसे ना कहब, अपने भतार काहे ना सुधरत है? वह कहत है ना, हे छिनरो, आपन घर जा बसावा, हमरे घरे चक्कर में मत पड़ा। आँखी देखे भौजी, अपने आँखी। तू देख के का करबू हमार? हाँ, एक साथे रहत, एक साथे सोवत है, खाते का करबू तू हमार? आई हो मैया। करबू का हमार? इज्जत एकदम धोए दिल। भैया की इज्जत ना, भैया सऊदी कमात, उनका इज्जत ना है। उनका मेहर तू बन जा। काहे? तू उनकर मेहर छोटका भैया के लगे जात बाऊ, सटत बाऊ, हाँ? हाँ, जाबे करे। इतना तोहर मन ना मानत है? नहीं, ना मानत है। अरे, तोहरे इतना कीड़ी रेंगत है ना, पट होता हुआ, हमरे समझ में ना था, हम का कही। तो वह कीड़े निकाले नहीं हमें पहुँची हो। अरे, तो तू निकलवाओ, तो भैया से तो का कही? भौजी रोवत तरह हमसे देख ना जात हउए। तू अपने नहीं, अपने घरे जाबो कि यहाँ नैहरे में खूँटा पूछे? आज हमरे घरे एक चार चूल्ही करवावाई। अरे अपने घरे गई हो तू, अपन घर चेत तू, तू हमरे घरे आए हो आग लगावे। भौजी रे सुन, हमहू अपने घरवा से आए हैं ना, कितना दिन भल अइले, धीरे धीरे मुश्किल से एक महीना भले ने 10 दिन। जा तू। हम चल जाब घरे अपने, बाकी जौन ई आदत तो सुधार ले, नहीं सही बता, हम बड़की भौजी से फिर बताइब मैं, छोटकी भौजी से। हमें बताए कि तू और तोहार भौजी करबू का? हाँ, तो तू बेस्सा, तोरे लाज शरम ना हो। हाँ, हम बेस्सा है, हम रंडी है, कुल है। मोरी माई हो माई। तू करबू का, ए माई? लगले। हे छिनरो, तू करबू का? अपने घरे जा, अपने घरे जौन करे को कइलो। हाँ, हमार जौन कर मरबू? क्यों? हाँ, मारब। मरबू? हाँ, तोरे थरिया में लात मारा क्यों तब? कैसे? हमारे थरिया में ते लात मारे? काहे? दूसरे थरिया में लात मारे? केकरे गदोरी में बाल जाम गा बा? काहे दूसरे थरिया में लात मारत हऊ? तू देखे रहू? सुकून से खाए दा, दूसर के पेट भर खाए दा। हमारा बुलावत है, हम उन्हें बुलावत, आवत है, मना ना करब। मना ना करिए, बतावा, छोटकी भौजी इतना रोवत है, कम से कम ओके सुकून से खाए दे, एक रोटी खाए, सुकून से सुतते। ऐसन मत करा भौजी, तू बड़ भौजाई हऊ, माँ सम्मान हऊ, और छोट भौजाई वो हमार मतारी सम्मान है, हमें दोनों तरफ देखा खा। सुना, कहा ना, रहे गाल का बोटी तो खाए यार का रोटी, समझू? तोरे मुँह लगले भौजी बेकार है, बाकी हम तोसे लगब बहुत बेकार है। सब बस इतना का भैया के पीछा छोड़ दे, अपने भतारे पे ध्यान धर, बस हम ये कर कुछ कहब ना तोहे अब। तू जा तू। हम बस कर ले, भैया पे ध्यान दे, भैया छोटका भैया पे ध्यान मत दे। हम उन्हीं पे ध्यान देब। तो हाँ, बाबू, भौजी सुधर जा। हम उन्हों के ना छोड़ब, इन्हों के ना छोड़ब। तो अपने भतारे के ढोड़ा ना, दूसरे भतारे काहे डालत है? क्यों? मरवावे खातिर तब तो तोहरे सबके चाहत है। तो तोरे हाँ, तब तब पैसा चाहत है, गहना चाहत है। गहना तो, हाँ, अच्छा। तब तो जौने साड़ी चाही विदाई खातिर। आयो, का करे भाग के आऊ है? हमन ना चाहे साड़ी। अपने घरे गई हो तू। सतमा ऐसन मत करा, बस। अच्छा, जा। का दे छोटका भैया के, छोटको भैया के हम बताए का दे। जा तू, जा। छिनरो नाहीं त आए हैं, परे परे करे हैं, परे के कर, परपरान के कर। हाँ? आए हैं ना, हमके तो सिखावे आए हैं ना। जौन कहे को हो, कह लू। तू और तार छोटका का कह सकत हू? हम कोई से डरात ही का? साँझ के आज का? हम खुलेआम है साथे। कहवा कजरवा हमके दीवाना बनवले बा। का बताई भौजी, एक ओरी, एक ओरी मेहरारू। ए, तोहार अरे, का ए भौजी? ई बतावा। बैठ। ई तोहार जौन मेहर बा, ई ना, का बेचत है? का कहत रहल है? ई प्रीतिया से जौन के कहे हैं। हे भौजी, एक चीज बताई तोके। का? अब देख, जुग जमाना बहुत बदल गयल हो, हैं? जुग जमाना देख, बहुत बदल गयल हो, हैं? हाँ। अब ऐसन हो ना कि देख, मेहरारू हमार शक करत हो तोरे ऊपर। ई बतावा, हम तोहे बोलाए रहे? अरे, बोलावे के बात ना हो भौजी, जानत है, हैं? त हमें जौन हो, पहिले से हमार तोर बातचीत चलत बा, हैं? तू तो बियाहो ना करे के तैयार रहे हो, तो जबरी बियाह कराए तोहार हम। त बियाहवा करा के तबे त हमें दिक्कत में डाल देहली। अब त उ कहत बा कि हमें टुकुली लियावा, काजल लियावा, पाउडर लियावा, कहाँ से लियाई? एक तो हमें ना मालूम, तू ओके रखबा कि छोड़बा, तू ऐसन करा। और एक चीज औरो इहे याद रखा, तोहार बहिनिया ना, ई जौन प्रीतिया आई बा, इहो जौन है कि उल्टा सीधा में बोलत है, हमार बहुत जीव एकदम उबियाए गा है। चला प्रीतिया हो, आज के काल चल जाई अपने घरे दुआरे। कहा था कि चलते हम भैया के बताइब, जौन है कि भौजी के तोहार सब जौन चलत है ना, कुल बताइब हम। ओकर तू चिंता जिन कर, प्रीतिया के हम प्रीतिया के डांट देब, तू अपने घरे दुआरे जाई। और लेकिन रह गइल मेहररुआ, का करी? मेहररुआ के? ओके छोड़ दे। अरे भौजी, छोड़ दे, इतना रुपया लगाई के बियाह कैली है, हैं? अब मान ला, अब छोड़ दे ओके, तू केकरी के यहाँ जाई? हमें ना मालूम। तो तू ई कुल करे के पहिले काहे ना सोचा है? अरे भाई, अब का, हम तो ऐसे बियाहो ना करत रहे। तू जबरू कहलू कि नाही, काहे हमार देवरान आई त हमें बनाई, खियाई, हम दुनो जने एक्के लगे बैठ के सूत के खेलब, खाब, हैं? अब बतावा, देवरान आई गइल त उ त मांगत बा टिकुली काजर, कहाँ से देई ओके? तो काहे, हमें के लिए देत है का? अरे का भौजी, अब यह आरोप लगेबू, जितना कमात बाई तोहई के तो देत है, हैं? नहीं, टिकुली काजर हम पूछत हई। टिकुली काजर जब पैसा देई चाहे टिकुली काजर देई, दुई में से एक लेबू ना? बतावा का करी तब? हमरे तो कुछ समझे में ना आवत बा भौजी। हमरे तोहे समझ में आवे या ना आवे। हम ई ना, ई बतावा कि इतना कुल बदनामी झेल के हम है, एक चीज बताए, अब का करबा? अब का करब? जैसे हमार तोहार भैया, ले। ई बहुत अच्छा काम करते हैं। का भयल? हटा, बैठा था पहले। जीव जार देते हैं एकदम से देख देख के हमार। अरे का भल? ई बताओ, अच्छा काम है? अब पसवारी में आके तू सब आड़े बतियावत है। नहीं, कुछ काम के बात बतियावत रहे भौजी से। भैया, ई पहले बता, नई दुल्हन है ना, हाँ? उ बेचारी का सोची तोरे पर? केतनो तू सब नगद रहबा, उ गलत सोची कि ना सोची? अरे तो भाई, हम का करते हई? हाँ, भौजी हम इहे कहती भैया, सुधर जा भैया, भौजी पे ध्यान दा, ई भौजी पे मत ध्यान दा। देखा थी भौजी, ई का कहा थी हो? ऐसा ना है प्रीतिया, ए। का भैया? इज्जत से तो अपने घरे निकल जो। हम अपने घरे चले। हमरे घरे के चक्कर में पड़बी ना, तो तोर घर बर्बाद हो जाई। भैया, हम अपन घर ना बर्बाद, बाकी हम छोटकी भौजी के हमें इतना मया लगत है, तब कहती। तो छोटकी भौजी फोकस देबा कि उनके फोकस देबा? तोरे छोटकी भौजी के ज्यादा मया हो ना, तो लियौले जाती काहे ना अपने घरा? तो का करे बियाह कैला? हैं? तब बियाह कैले तो हम देखब कि तैं देखबी? देख भौजी, एकर मुँह बहुत ज्यादा चलत हो। इहे तो समझाए है, कहे कि चुपचाप अपने घरे चल जा। चला, अच्छा, ऐसा हो ना। चला, हम चल जाब भौजी, ठीक है? बाकी भैया कहती, बस, हम यहाँ का पे बहुत अत हो गला, अगर ज्यादा हो जाई तो बर्दाश्त न होई, ध्यान दे। तू जा अपने घरे दुआरे, हमरे चक्कर में जिन पड़। कुल भौजी से कह दे। हाँ, जा, तू कह दे, जा। देखत हे हो? अब का होई? हाँ? अब का होई? हम ऐसन करतू ना, का? तू ओके ऐसन सतौतू एतना कि उ भाग जात नैहरे। सही में? हाँ। चला। ऐसन ओके, ऐसन कायदा, ऐसन कायदा ना कि उ खिसिया के भाग जाए नैहरे अपनी। चला। हाँ, अवे भौजी, चल त, अवे, अवे, चल। आओ। बतावा, रात दिन हम काम करत बाई, लेकिन हमर टेंशन ही नहीं पे बा। पता नहीं कहाँ बा, एक बेरी नहीं प्यार से बोल देन। का? टेंशन का करत हऊ? का करी दीदी? टेंशन छोड़ा, दूरी जा। सुना? काहे न टेंशन करी बिट्टी? भौजी से इतना बोले है, तो भौजी कहते जो जौन उखाड़े के उखाड़ ले हमार। भौजी जब अगर इतनी समझदार रहतीन, उ बेटवा समान हन, उनके खुद सोचे के चाही। एको छोड़े ना है। कहली आखिर तक अब तोहरे आदमी रह के का करे दूसरे थरिया में कूदत है। बाकी तब का तो कूदब, ऐसा कूदब। अब भाई बसवारी तरफ भैया कन जो अपने घरे भाग जो। हाँ, तो जरूरत ना है। अब जरूरत तोहार कहाँ रही है? भौजी के आगे तू हम निखैला। तू हाँ बात कासे तू पद बतियावत हऊ ना, अगर पद न बतियाऊ तू, भौजी उरी बतियाऊ तू, त नीक बाऊ। अब पहली बार उनके शर्म नाई लगत है। अरे, उ देश के माई, हम का, हमरा मुँह से उल्टा निकल, भौजाई हम, का बताई? ना सोचत है हम देवरे के घर उजारत है। अगर बतावा, हमार ना उमर से हम अपने आदमी से हंसा बोला के? हम कहली भैया से, भैया नई दुलहिन ह, कन्या ह, ओसे बोलबा हंसबा कि बतावा, ई नगद करत है भौजी और दोनों जन के साथे बैठ के बतियावत है, त कहतन कि अरे, त जो अपने घर जो, तोर यहाँ काम ना जो। ई कौन शब्द होला? बतावा। ये कैसे? हाँ रे बहनी, चल टाइम से जाती बतिया ले, भैया, काम से बतिया। नाहीं दीदी, अब होत हुआ, अब ज्यादा दिन ऐसे ज्यादा ये बहनी, सुना, हम जाती अपने घरे अब। जात हो काहे कि बहुत सब झिनझिनात, हमसे बर्दाश्त ना, बाकी हम इतना कहब कि लड़ के झगड़ के रहू, जाऊ मत। चल जेबू त हम कैसे अपन दुख का तनी तोही से अपन दुख बता के हंसत रहे, बोलत रहली, अब कैसे हंसब बोलत? फोने में जौन ऐसन बात बतियाओ, अब का, देखा, मुँहे से बोझ लगत है ना। हम ऐसे कहले कदन कि चल जो नैहरे, तो नैहरे ठेकान ना हा, काहे से नैहरे जाई, बतावा? तू सोचो ना, ओने बहुत आगल, जौन दिमाग लगान, हम दिमाग नहीं बता दी। सोचो त नैहरे चल जात, हम फ्री हो जाई एकदम। और सुना, भगवान जैसे करत ना, कसम से कहती ना, अगर तोहरे लमा हम रहित भौजी ना, ज्यादा मुँह पर ना बोला, कुछ हो जाए दे, मुँह अब इनके हम बताई, वही ना बोलत है दीदी, जौनी दिन अपने आँख से देख ले, ना मारत मारत दोनों जन के भंगी बना दे रही तो कहलन का। लेकिन यही बात करता ना, अब हमसे बर्दाश्त ना हो तो देखा का करे ला। ज्यादा अब जौन समझ तन करब, हम कुछ कह ना सकिले बहिनी, हम चलत ही ना। चला ठीक है दीदी, जात हूँ। फोन में बताओ कुल जौन जौन नाटक करत हैं। चला ठीक, हम बताई। चला ठीक। बतावा, एक ननद बेचारी रहल, आपन दुख तकलीफ तनी बतावत रहे। आ ई फुकौनू रहे त भौजाई के चक्कर में बहिनी कतन जो भाग अपने घरे, अपने घरे त जइबा करिया का? तोरे घरे रोटी तोड़ा आइलनी, 2 दिन 4 दिन बदे आइलनी, तू बहिनी के इज्जत ना करत भौजाई के आगे। चला, एना इनके कीड़ा पड़ी दूनो जने के। अब आई ना इनके बड़ा नीक लगत है भाई, जवानी चढ़ल नीक लगत है ना। जौने दिन इनके जवनिया जब ढीला होई ना, जब उमरिया होई ना, तब इनसे पूछब का हो, औरो देवरवा के माई बनबू मेहर, हर जइयउ नहीं त। एकदम ना हमार जिंदगी उबिया गयल ह। करत करत ना सोचत सोचत। ए! का भयल? 1 घंटा खाली झाड़ुआ मारबू के खाना ना बनैबू और कुल काम करबू? केतना करी? घरे में गोड़ा मेहंदी लग गया का? नहीं, हमरे मेहंदी ना लगल है। मेहंदी जेकरे लगी तेके, हमरे ना मेहंदी लग, जेकर पाँच अंगुरी घी में बड़ बुड़ल बाटे, भतार अलग से, देवर अलग से बोलले। ज्यादा चले, ऐसे खींच लेबे, जानू कि नहीं? हमरे का हिम्मत बा जबनिया? कैसे दू दू आदमी के तू मेहर बाऊ, बरियार तो बाऊ, तोहके ज्यादा हिम्मत मिली, हमके कहाँ से हिम्मत मिली? फालतू बोले के ना, हम परमिशन ना दिए है। परमिशन ना देला तो हम परमिशन तोसे ना मांगत है कि तुम परमिशन दे। जितना काम कहत है, उतना काम करके हमें दिखावा। तो का करी, चली तो सबके बर्तन माजी, खाना बनाई, का हम नौकरानी लेके आइलो कि देवरान लेके आइलो? इहा करे कल त का करे बियाह कैलू देवरा? ज्यादा बोलबू, बोलबू ज्यादा? तोहरा ये इतनी हिम्मत है क्या? नहीं दीदी, ना बोला। हैं? ना बोला। चल, काम कर, हट। ठीक है। तो ये जबान देखा इनका कितना तेज बाबा, इतनी बड़ी जीभ है, इतना बड़ा जबान हो गया इनका। आवा तो खींच लो, तहार बोलबे न करबू। जौन कि इनकी बहुत चढ़ी रही हमरे कपारे पे, जौने ना तौने आ जाने पीट दी, हमरो करेजा जुड़ाई गया। हैं? हाँ, जब हो तब इनका जबान बहुत बढ़ गया है। का भल ले भौजी? अरे, आज तोहे खुशखबरी देत हई। का? आज तोहरे मेहरारू का खूब मारी है। मल्ली है? तब। बहुत अच्छा कहली। जान जा कि हाँ, हमेशा हम उठत बैठत, खात नहात, कहाँ जात है, का करत है? हैं, इतना उ विवाह ले लाल है। कहत हइन कि का करी हम, काम करे खातिर ना है, हम नौकर है, हमके नौकर लिया हो। ई बता, खात हो तू 2.5 किलो, अब करी के, हाँ? जब हो तो करबू, ना रहतू तो ना करतू। जहाँ जे, हाँ, तब तो चल, हाँ। देख, ई हमने के मिले जुले में ना, हाँ, बड़ा दिक्कत करत हियो। देखा ऐसन करती भौजी ना कि ऐसन मार के भगाए देती, यहाँ से भागी जात। हाँ, तो उनके हम कुचबो करब। हाँ। जैसे आप परक पर ना कुचत का, जरा भूज देब हम। प्रीतिया रहल गइबे कइल अपने घरे। ऐसन बोले ना कि भगवा की ही छन छन। हाँ, आई लानी हमार वहाँ फैसला करे। अरे बहिन बिटिया हऊ, आइलू अपन खइलू नहाइलू कायदे से रहा। हम कहाँ जात हई, का करत हई, तोसे एसे का मतलब? कौनो मतलब नहीं ना। हाँ। आपन घर संभाली ना पावत ना, हमरे सब एहन घरे। हाँ। का करी भौजी, हे देख, तोसे, तोके ना देखी त न हमार जियरा ना लगत। उहे हाल त अपनो बाटे। हाँ। तब का ना। का करी? अगर उ तोहार कौनो चीज करे लगत है ना, त मन त कहत जाई किवनी किवनी मारी ओके हम, समझ जाए। हाँ, ई त सही कहत ही भौजी। अरे जबरी है देख, कलियाँ लगल हमरे कपड़ा पे तेल धरे। अच्छा। हाँ। उहे कहत है, उ देखलू हो ना? तब उहे तो देख के हमार खूनवे खौला। और जबरी जौन हो, घरे में घिसरावत रहल है कि सुन ले, सुन ले, हमके हम ना सुनब। तो, हाँ? मारे हो तो दू चार पटाखा तोहूँ। अरे का मारी भौजी, हे देख मेहरारू के जात हियो, अब हम मार पीट देबू ना, देखे अकलंक लगी कि देखा हो। सही बात है। हैं? हे देख भौजी, तहीं आपन ओके ने सताओ, इतना सताओ, इतना सताओ कि यहाँ से भागी जाए। ऐसन पे चलता, कब हमसे घूमे फिरे चली, काहे से घरे एकदम उबियाई गए हैं। पहले एके भागे दे, तब चलल जाए। हाँ। हाँ, और का? चला, तब ठीक बा। ए दीदी हो। का तू मुँह उठाए घोड़ा मतिन चली आवत हो? मतलब तोरा समझ में ना आवत, घर में हमरा केवाड़ी वाड़ी ना खटखटाए के आ सकत हो का? ई कहत रहे हैं ना। सीधा घरे में घुस जइहें। हाँ, तनी देखा। हाँ, तो आज अरे, हम सबे बैठल उठल हई, हैं? तोरे तोहार मेहर हैं, जौन उनके संगे बैठल उठल है, हाँ? मेहर है? ई ना, ऐसन बोलता बा, तू तो कहत बा ई ना, तोहा का चाहत हो, का चाही भौजी ए दीदी, तैसे रिफाइन तेल रखे हो? रिफाइन तेल। बिना तो तेल के आओ ना छोटका पे। ऐसा ना, ना कि तैसे हमरे घर में मेहमान आए गए दीदी। तो कुल व्यवस्था तोहूँ कइ लेवल करा। अनजान में आए गए दीदी, ना जाने ही बराते आलन हेरा, जलालपुर बराते आलन, तो ऐसे चल तो रिफाइन तेल ना हो तो सरसों के तेल से काम चलाए ले। हाँ? अरे भैया, सरसों के तेल में क्यों मेहमान जान जाए दीदी, हो तो दे दे तू इतने क्या। जाके सीमा से मांग लिहा, जानो कि नहीं? हो, कह देबू तो तोहार जेठान कहेन दे देइहें। चलो ठीक है। जा ले, हाँ। ले जा। आए हैं ना, हमरे घरे परधी पड़ी है ना, कबो कुछ चाहे, कबो कुछ चाहे। ई ऐसन है ना। हाँ। ई चार घरे जब तक अब देखाई है, हम तोहे देखले से बतियावत ना। अब जाए सीमा से कहे। जहाँ चार जने से न मिली, हाँ। चार जने से न कही, तब तक ओकरे पानी के पेटे ना पचत। उ सामान का बहाना रहा, मेहमान आए हैं। उहे देखा, एक थरिया खाए के पचा ले ले, लेकिन एक बात ना पचे पावत। ये तोर पूजवा ना, ये देश का छिनार है, समझा कि जाए दे, ये देख पड़ोसी केहू के भल हन भौजी। हाँ। हैं? आ, हमें इनकर डर है का? केहू के डर है? अरे मियाँ बीबी राजी। तो का करिहैं पाजी? करिहैं पाजी? हाँ। हैं? जब, हे भौजी, हाँ। अच्छा हम जात हई, हैं? जा, ओकरे बाद तो हम आवत हई। हाँ, आवे, ओके ऐसन करना कि यहाँ से भागे। चला। हाँ, हम चला। जात हई, अच्छा, चला, आवे। ठीक है, चला। आज तो उनकर हम छठी का दूधो याद धराए देब। अब याद का धराए, मारब तो बहू जाए, काहे घबरात हई। चली, आज ना कुछो सब्जी, केला के सब्जी बना दी, घरवो गिर गल सरवा के। ए दीदी हो। का हो? अरे जेठनिया कहिन है ना। का? जा सीमा से का रिफाइन तेल मांग ला। ई कहत रहे हैं। ए बहिनी, रिफाइन तेल हम कहाँ से देब? उ तो ताला मारले हैं कुल में। कहत रहे ना, एक बात सुनलू है, हमें तहार रिफाइन तेल न चाही बहिनी। का भया? ज्यादा हमार मेहमान पानी पी के गइलन, के लेट होत रहन, नेता लेके आयल है ना। हाँ। तोहरे अदमिया के, तोहरे जेठनिया के। हाँ। देखे का गिला हो, जौन तर गिरल का पतरवा ना है। हाँ। वही घरवा में देखे लोटल रहन दुनों मिले। ए बहिनी, का बताई, इहा तो दुनों करता बायन। आज से तू देखत हो, हम यहाँ 1.5 साल से आँख से देखत हई, कान से सुनत हई। ओकर गाल तोहार आदमी हइसे हइसे करके टोवत रहल है। आ हम दीदी कह देत, कहथिन, "अच्छा, ई कवन तहार आदत है, कवाड़ी ठोक के ना आवे के?" कदा का मेहर भतार है का केवाड़ी ठोक के आई? हम तसे कह दिए, हम तसे तहार आदमिया कहथन, "जानत हौ, हमने यही में हई ना, हमका का तहार मेहर है, जौन इनके संगवा है?" इनके फुकौनू के लाज ना लगत है, भौजाई के गाल छुअत है, ना गाल छुआवत है माई, यह करिहैं। का से ना, का एकदम ना, उनके भतारे के ढेर न सौखियाइल है, रुका ना, उनकर आवत है भैया के, एतकी बारी सारा हम राज बताई। एना फुकौनू के हम पूछत हई, ला चलत है, या जिनसे झगड़ा करब, कह देब, या तो भौजाई रख, या तो हमके रख। अब हमार जिंदगी एकदम नरक हो गइल, अब उबिया गेले। आज या तो फरियाई, या दू में से आज एक होई। आज हम ना एकदम फरियाई देबै आज। हम चलत ही ले। ले हो दीदी, बाकी ना तहार आदमी बहुत ठीक ना है। हमार आदमी का, हमार जेठनिया माई है, हमार आदमी का ठीक रही। हाँ, जब का करबू, जब जौन काल हमार तोहरा सोना खोटा बा त का करबू दूसरे के? सारी कमी हमरे आदमिये में बा, फुकौना। अच्छा, कवन चीज ओकरे अंदर अइसा ना कि हमरे अंदर ना हुआ? बतावा, हम भाई लड़की फड़की, उ बूढ़ हो, बूढ़े पे का मिलत है ओके? ओके खपटी पे का मिलत है? अरे का करे, चपर गद्दा किनाए पाऊ। तार रजाई गद्दा का काम करत होई ना? हाँ, तब का, कितनी और का? ई ना, तू तो क्रीम पाउडर ना लगाऊ, तू तो केकर कमाई लगाई जाई, दूसर भतार कर बहिनी, केकर कमाई हम लगाई? हमरे कहाँ से अटी? कैसे मांगी क्रीम पाउडर? हमार माई बाप गरीब बाए, भाई हमरे हइया ना बाए, हम कैसे क्रीम पाउडर मांगब? करे अबे तेल ना पाए का? ई ना कहत त बाइन ताला मारे हैं, हमें ताला मारे हैं। चाही। का? ना चाहे त का है कि हमरे घर बतियात है तै? तार करतबवा तो बतावत है। अरे अब करतबवा बतावत है। केहू ना मिले तो का हमरा भतार मिलल है? आय? तोरा लाज ना लगत है? ना निकलब। काहे निकली है? तू केहू का आदमी शर्म लगत है? शर्म ना लगत है। आज हमरे घर आए ना, दोबारा मत आए। ना, ऐसे ना रोबू, ना रोलू तो तू कहलू का ना, घर का होबू ना घाट का होबू तू। जात है ना, का देखा तू तहार ना हा का यार, ऐसन भगावत है। का बा बहिनी, आदमियो हमार बाय परले बाई, तो जब आदमी हमार ना, तो हमार का बा? हाँ, जा तू, दोबारा मत आओ हमरे घरे। आओ तो मार तार टांग टूट जाए। ए दीदी, हम तोसे हाथ जोड़ के कहती, हमरे आदमी के छोड़ दा, और नाहीं तो हमसे बुरा कोई ना मिली। अब इतना याद कर ले, हाँ, तोके हम कहते थे याद कर ले, हमरे आदमी से दूरी बना ले, और नाहीं तो कि तू रहबू कि तो हम रहब। तब ई ना देखब तो तू ही ना रहबू, तू ही ना रहबू। कहाँ गइला? बुलावत अइला ओन्ने। कहाँ गइला? रुका ला। तुका बता, तुका ना बोले तो एक मारे, ई मोटकी भैंसिया इसने, ई ढेर जवानी कर, एकरे चढ़ा ले, एकरे जवानी चढ़ा ले, हम मारा था। रहबी तो इहाँ रहबी, तो इहाँ कुल करबी, सबके बुला के पंचायत करबी। हाँ, कहा, पूरा गाँव भर थरिया लेके पीटे के हमरे भतारे के रखले हो, और फुको ना भौजाई रखले। कहा, चिल्ला चिल्ला कहा। का, अब तो तोके हम इहाँ रहे ना देत, कहबी कैसे, कहबी कैसे, कैसे कहबी? और गुलाम इनसे बतावा देला ना कि मारत हईन। करे, ए, तोरे इतनी हिम्मत होइ गेले, हमरे भौजी पे हाथ उठावत ही? का मुकालू तोरे रहते मार। ओके, सुनो, तो हमरे भौजी मरबी त? ए, मरबी रे? करे मरबी रे? लेके अपने भौजी के राव कोढ़िया, ला, राव लेके। भाग यहाँ से, भाग, भाग। जा तो, लेकिन इन्हें हम गिरा गिरा के मार के जा, मार के जा, हम जा। काहे छुआ थी रे? हाँ? काहे मारत थी रे? मार। काहे मारत थी? हमरे भौजी के मारत थी? लेके भैंसिया के राव। चल, निकल, निकल। हैं? चल। जा, तो जरते ना, भगवान का कहीं लौट के ऊपर ना। ए भौजी। जात है, हाँ। तोरे इतनी हिम्मत होइ गई उनके देखा। राड़ो के जौन हो हमरे भौजी के हाथ लगा, कतो लगल त ना न भौजी? नहीं भैया, लगल। हाँ? ए बहिनी, तू इतनी छहर बाध हो कि ओके बेचारे के मार के भगवा देहु। अरे, भाग, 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 हम भाग, छुआ दे, भाग, काम भाग, कर दे, भाग, भाग, मार दे, भाग, कला का कपार धर दो, हट जाए, जा। जो, जो, हमरे घरे, हमरे घरे के झगड़ा ता नहीं पेबी रे। ए, तो हमरे घरे के झगड़ा नहीं पेबी। ए भौजाई रखना, का देख रहा ना, मर तो जो, हाँ, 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 जो भाग, भाग, भाग यहाँ से, हट। गइल हा अपने माय बाप के लिए आए, तो हरा कटवा ले आए, तो हरा कटवा हाँ, चल, जौन हम देख ले, हम देख ले, जो। आन के धिया तरसावा था, तोहरा धिया तो के आगे उतरी, जाना कि अरे, ना? तै जो हट, है यहाँ से भाग, भाग। ओहे छुआ, हमें छुआ तै कान पालत हा, तै हमरे घरे के झगड़ा निपटाइबी रे? हाँ, तब तै हमरे घरे के झगड़ा निपटाइबी? ई ना केहू का संगे अत्याचार हो तो बोलब ना का? करे भौजी, एके अब्बा लतिया देब हम। बस तै छुआ, हमें छुआ जीन। हट, हट, यहाँ से हट। का करे आए हैं? जो। तो के क्या बनाए हैं? अरे हे देखा एकर वो। अरे। देवर के तब मर। तै मर। करे है? तोर देवर बा, तोर भतार, हाँ? भतरा चोदी रहा। चल भाग। भाग यहाँ से। देखली भौजी? हाँ। अरे ले। लतिया के गए, लतिया के बतावा। गए, हाँ। हाँ? ऐसा करता जरा रहा कि लतिया दे दे। चल हे भौजी, अब तब मजा आई गल, उहो गइल, उहो गइल। आ चला, चली हमने। चली। अब ये घरवा में चलती का है? हाँ, चला। अब।